हे देखा, ज्यादा जिन बोलो, अरे घोर देबी है। अरे राम! अरे, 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 अरे राम हो, अरे राम हो, अरे, अरे बाप रे। ए बिटिया, आज घरे में खाना ना बने के चाही। काहे के? काहे के ना, वो दू जने पसरी है ने। बतावा, सुबेर होइ गई, देखा दू जनी है घरे में पसरी है। इनके से रच्चौ कामे के फिकिर ना है ना। दुनिया के मेहरारू है, गाँव के मेहरारू है ना, अपन काम धाम सब कइ ले हुई है। हाँ, लेकिन इनका सबका केतना चिल्लात रहब, केतना चिल्लात रहब है। भैया, दुइ पतोह हुए हैं, लेकिन सुनि नाहीं जात इनका सबका। हाँ, आ दुइ बिटिया हमरे हैं, बम्बई गई है, ओकर पढ़ाई चलत बाटे। आ लेकिन ये दुइ पतोह, हमरे बिटिया के जब फोन आए, तब जलन होत है। अरे भैया, केहू के बिटिया पढ़त रहे तो पैसा तो लगबे करे। तो भैया, जवन कुछ बा हमरे, हम भाई देइत है। हमारे एक बिटिया घरे आए भैया, तो उहइ कुल करत है, चूल्हा चौका। आ दो ठे पतोह हुए हैं, आ केतनउ कहा, केतनउ कहा, आपस में जानता है, पटिये दिन मर जाती है। तो अब हम का बताई, अब देखा हम कैसे बुलावत है, लेकिन सुनिए ना। अरे पतोह, अरे दुल्हनिया, सुन ला, चिल्ला चिल्ला नतई हमार फाट जाए, लेकिन जानता अकल ना आए। अरे दुल्हनिया, अरे निकरत है रे, कहो एक लोटा पानी हम मंगावत ही, अब वो केउ लवार ना आए ना। अरे दुल्हनिया, पानी वानी मिले हमका? क्या हम बताई, हमरे तो लागत में गुस्सा। अब है तो हमरे ऐसे गुस्सा लग जाए ना, आओ बंदवा, तब हम सब बताई देब। ये सुनत यहाँ अंदर, अंदर सुनत यहाँ है, लेकिन जानबूझ के ना निकलती है। हाँ भैया, का रे पतोहिया, निकलत है रे। अरे फर पड़त जाओ हुई अंदर वही। क्या हम बताई, हम तो परेशान हो गए तोसी सबसे। अरे हमार घर छोड़ के चली जातू तब ठीक रहा। का आऊ हमरे घरे में? कहो हमारे क्या अपाहिज बिटिया, वो कुल कही, हाँ, कुल करे, अरे सब बैठे बैठे खाए। अरे हम का बताई, रह जा, हम बतावत है, हम सब ठीक कर देबे। अरे वही हमार दोनों बेटौने ना तोका सब चढ़ाए दे यहाँ, हाँ, अपने सारे चला गए हैं कमाए। आ तू सब हियाँ बस पठवात हाँ पैसा, आ जवन है तीनों टाइम तू वहाँ सेंट मारत जा, और हाँ लाली लगावत जा। हाँ, इनका सब सारा दिन, हाँ, सारा दिन जवन है सज सवर में चली जाए। ला बाबू पनिया, मंगाया है का? अरे हाँ बिटिया मंगाए, लेकिन तू कहाँ रहू बिटिया? वही वैसे रहे, ये बैठी रहे। अरे का बताई ये धन का, कहो पानी मंगावत है ये धन से, अले आवत हमार बिटिया पानी। अरे हमका रंजई लागत बा हमरे, कहो बतावा, वो हमार अपाहिज बिटिया इतना कष्ट पानी ले आवत बाटे, ये धन के बैठे बैठे, हाँ, हाँ, बनाए खियावे, ये धन बैठे बैठे खाए। रह जा, राज कइ ले जा तू सब, खूब राज कइ ले जा। हाँ, एक्के दिन कुल मजा निकले रहा, हम बतावत ही। हे भगवान, इनका से का हम बताई, सोइ ले जा खूब। हाँ, चली कोयर डार दी भैंसी का, इधर सुनिहै ना। अरे का हम बताई, कहो बतावा, हौदा में रच्चो कोयर नाई ना। हाँ, आ चिल्लात चिल्लात हमार नटई जो कुछ जात बाटे। या देखा या, गाय हमार बेचारी भूखी मरती है। हाँ, अपने सब चार अढ़ैया खाए ले ही, आ दिन भर टांग पसारे घरे में, आ सोइहैं खूब। का हम बताई इनका सबका, कहो कोयर हम डारी, कोयर बाली, घास काटी, आ अपने सब महारानी यही ने सब। हाँ, महारानी भई यही ने, रानी टाकिना भई यही ने, रह जा, हम सब बतावत ही। हाँ, रहा, जवन हमार पेंशन आवत है ना, पैसा चलत हुले ना, आवा भजाए देब तोका सबका हम, नीक के भजाए देबे। हाँ, पहले कोयर डार दे तो बताई हम तोका सबका। आज घरे में खाना ना बने, देखी तो बिटिया घर रख देबे कि बिटिया, ए खाना जिन बनाओ। तब देखे तो बैठे बैठे जौन खाती है ना, चौदहवा बोला जाती ना, तो सब निकल आए। रह जा, हम बतावत है। अरे राम, एते करिहाँव हमार टेढ़ होइ जात बाटे। अरे, ला खा जा, खा जा, उधर न सुनिहैं ना। हाँ, और वहीं डारत ही, खा आराम से। अरे, दोनों पतोहिया डाहते ही हैं हमका। हाँ, तू सब डाहिल हमका। का बताई? अरे, भागा जिन मिले। हाँ, अरे, ए, ला, खा जा। हाँ, खा। अरे राम, रहि जा, बतावत ही हम। आज घरे में खाना ना बने। अरे बिटिया, अरे हियाँ आवा। ए बिटिया, आज घरे में खाना ना बने के चाही। काहे के? काहे के ना, वो दू जने पसरी हइन और सुबेरे से चिल्लात ही, उठत नाहीं हइन केहू। और जागत सब हइन। हाँ, सब खटिया पर झाँक झाँक अंदर होइ जाती हैं। अरे रहा दे बाबू, बनाए देत। नाही बिटिया, जिन बनाऊ आज। अरे हाँ, ये सब इतनी मनमाऊ होइ गई है ना, इनका सबके आज हम कुल हम निकाल देबे। हाँ, रह जा, हम बतावत ही। हाँ? नाही, रहा दे, इतना गुस्सा ठीक नाही बाबू। ए बिटिया, अरे ऐसे नहीं, अगर हम ऐसे करबे तो इनका सब मनौरा कासे होइ जाए। हाँ, आ कबो हमका तो घरों से निकाल देई। जवन जवन मेहरारू है ना आजकल का, कहो पतोह वही ने सब। हाँ, कहो हमार बिटिया भले खियावे, हम चले भैंसी कोयर डारी, घास काटी, आ ये सब बैठे बैठे हुकुम डोलावे। रह जा, बतावत ही। हाँ, जब खनवा न पइहीं बिटिया ना, तो चिल्लाए शुरू करिहैं। अब बनवाई खोए खाना, अब तू आराम करबू, ठीक है बिटिया? हाँ, और सुना, बर्तन टाठी, मतलब, हाँ, सुना पहले, हाथ जिन लगाओ, अब तू खटिया पे बैठा रह जा, हम बतावत ही। हाँ, हाँ, कैसे खात है ना सब खाना? का बताई, सब लाज शरम धो के पी गई यही ने सब। हाँ? का बुढ़ऊ बरबर बरबर नादे हा? या अल्लाह। हाँ, सुबेरे बे नाई भा तो का बरबर बरबर नादे जरूरी है? या निकरी यही। नींद नाई आवत? या महारानी निकरी, अरे का बताई? अरे पतोह, जस करत ही हो तू सब घरे में ना, ओका हम सब जानते हैं। का करी? अरे खनवा के बनाए? तोहार बिटिया कथा बिना बा, जब बियाह कर देबा तब बनाऊ। अरे त हमार बिटिया बनाए खाना? और कथा बिना बा बैठ के खाए? कहो बतावाला, हाँ? हाँ? भगवान चार ठे हाथ गोड़ देहले के सबके, खाई खाई मोटानी अहिन। बाप दहेज दीन बा, दहेज दीन बा, बिना दहेज का मार। ओहो! दहेज दीन बा। बाप दे कर दहेज दे, मत का कही हो? ए, टीवी लाई आए, फ्रिज लाई आए, कूलर लाई आए, सब चीज लाई, हमारे बाप दहेज दीन बा। हम काम करे, खाना बनवे ना आई। अच्छा। और का? बैठे बैठे खाबू? हाँ, बैठे बैठे खाब। अरे राम हो, रह जा, खवाई तो कसम। का करे है, का करे? नटैया फारत है तू। यह देखा। हाँ? वो चली यहाँ। बैठे बैठे नटई फार के धई देत है। इतना दहेज लेके आई है, तब का नटैया फारत है? अरे दहेज लेके आई हो ना? हाँ। हाँ? अच्छा से लेके आई हो, कम सब जानते हैं। तो बिटिया तोहार गर्ज होए बने खियावे तो कच्चा हो जाए। हाँ? दहेज जिल्लाए होता। दहेजवा का ले है मेरे बाप? अरे हमका भजाऊ है, तू तो धइल हूँ। दहेजवा तू ले है? का ले है ई? दहेजवा हम पहुँचे पोतुर से कुराई दिन तो का। अरे, अरे जवन जवन पतोह नहीं का बताई भगवान, फुटी कौड़ी हमका ना मिला, आ कुल तो जवन मिला कुल धइल हूँ अपने अपने पेटी में। ए पेटी में धरत बुढ़ऊ, तू धरत है, बेटवा धरे, और के धरे? अरे हाँ, हम धरे रही। और के धरे बा? कहो बतावाला। हाँ। कहो चौदहवा बोलत है। एक टांग चिंगारी में, एक टांग बहरे, बैठा आराम से। अरे राम रही जा तो का हम बताई था। अरे हमार बेटा ना सारे वैसे यहाँ। हाँ, मूड़े चढ़ाए दे हैं तो का सबका ना बोलत ही हो चौदहवा। ऐसे करबा ना, ऐसे उठ। अरे, अरे, अरे। हाँ, जब चला जाबे। अरे, करे लाइन रहा। हाँ। अरे। इतना बरबरा, जितना बरबरा बहुत सेहत के लिए बहुत हानिकारक है। अरे, अरे, जा, जा तू भवानी, जा, जा तू। हाँ, जा, जा, जा। अरे, तोसे सब सरामो हार गए हो। हाँ। अरे, गइन का धन? अरे भगवान, अरे अधर मौका पे मारू नहीं हमका एधन। क्या बता रहा, रहा आज घर में खाना न बने। हाँ, रहि जा, फोन मिलाई त हम बताई। अब बेटौनन के लगे मोबाइलिया हमार का होइ गए? अरे, अरे, कतौ एधन त ना उठाए ले गइन का? करे हमार मोबाइलिया कवन ले गई रे? अरे, कवन ले गई रे? अरे, कौने कमरे में जाइए तो जाते हमरे बड़ा शर्म लागत है। हाँ, ये तो धन ऐसे हबो के न। हाँ, लड़त लड़त मेरे मुड़वा पे चढ़ी जाथिन। अरे, नजनी कवन ले गइन? अरे बुढ़ऊ, का नटैया फारत है, हमार ला मोबाइलिया जा। अच्छा, तू लइके रहू का? का ले जा, भाग। अच्छा, का देखत रहू? का देखत रहे? यूट्यूब देखत रहे। ओ देखा, यूट्यूब देखत रही भैया। अरे राम रे, हम नाहीं जानत रहे काजल राघवानी बने चली हो तू। और का, काजल राघवानी ने बनत का जवन है? हिया खाना बने तोका खियाओ। अरे बाप रे बाप, हम नाहीं जानत रहे। ओ, वह देख रे, हे राम, तब तो कही हमार मोबाइलवा के लइगा। अरे भगवान, जवन जवन पतोह होए। अब एक काम करिए, और चलिए उसके बिटिया के लगे हाल चाल ले ले, जब बम्बई में पढ़त बिटिया। रह जा बताइए, देख कहिया आवत बाटे, कह रही बाबू छुट्टी होते आओ। हेलो, हेलो, हाँ बिटिया, अच्छा, अच्छा, हाँ, खुश रहा, खुश रहा बेटा रे, खुश रहा। हाँ, हाँ बिटिया, हाँ। अरे बिटिया, छुट्टी होइ गई बा, पेपर दे लो। हाँ, अपने बाबू भुलाइ गए का? अच्छा, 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 ठीक है, तो कब आवत हो बिटिया? हाँ, हाँ, चली आवा घरा। हाँ, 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 सब ठीक है। का ठीक है बिटिया? अरे जवन तहार दोनों एन, हाँ, भौजैया दोनों। अरे बिटिया, डाह डारत यहाँ, डाह डारत ये। ठीक से खाना तक ना मिलत हमका। अरे बिटिया, चली आवा। अरे देख जा हमका, ओसे घूम टहर जा। का? एक हफ्ता भरे? अच्छा ठीक है, ठीक है बिटिया, आवा फिर, चला ठीक। अच्छा ठीक है, फिर आवा, हाँ। चल। अरे का बताई बिटिया, कह रहे। नमस्ते। अरे बिटिया खुश, अरे बिटिया आई गऊ। हाँ। अच्छा, अच्छा, बैठे, बैठे, बैठ बिटिया। ए, रह जा, अपने बिटिया के हम कुर्सी देते ही। अरे, का बताई? ला, ला बिटिया, बैठा। हाँ, बैठा, बैठा, बैठा। एक हफ्ता बिदाई है, हमका फीस चाही। हाँ। आ तनी दाना पाना चाही, दाना पानी। अच्छा, अच्छा, रह जा। अरे पतोह, सुनत हो? आई देखा के आई बाटे। अरे पतोह, सुनत हो? का नटैया फारत है? अरे तोका देखात रहन के आई बाटे। तोहार बिटिया रे, तू भजावा चाहे जिन भजावा, हमसे का मतलब? अरे का भजावे के, अबे तो हम कुछ कहबे न के, आ तोका भजावे के पहले होई के बा। और का भजावा होई, तोहार बिटिया आई कमाई के। अरे भजाऊ तो अबे का तू भजाबू? भजावा का नटैया फारत है? अरे देखा तो बिटिया कैसे बोलत यहाँ, देख ले, देख ले, हाँ, तौने हम कहा तो कि हमार भौजाई बहुत नीक यहाँ। भौजी, ऐसे बोला जाता बाबू से? कैसे ना बोल जाता तोरे बाबू से? अब ला बतावा। हाँ? ऐसे ना बोला जाता भौजी। भजावा यही अपन तोहार बाप। ए बिटिया, जाए जा, जाए जा। हाँ। अरे इनके संग चक्कर में पड़बू ना, तो तू ऐसा हो जाबो। हाँ, हम जात है, जा। हाँ, जा, जा। कहाँ हमको को रोका तो ही कहाँ हम? हाँ? बतावा ला। अब चुप हो जा बाबू। बैठा बिटिया, कहो सोचे रहे के पानी मंगाई देई। हाँ, बिटिया हमार बम्बई चल के आवत बाटे। हाँ, एक हफ्ता बरे आवत बाटे, कहो बतावा ला, गरियावे लागिल, आ टपर टपर बोले लागिल, चिरई हो जाई यही ले। अरे बिटिया, हियाँ आवा, देखा के आइ बा। का बा बाबू, के आई बा? अरे देखा बिटिया के आई बा। अरे तोहार छोटकी बिट्टी आई है। नमस्ते। नमस्ते बिट्टी, कब आऊ? अबे अभी एक घंटा बिदा आवे के। ए बिटिया, अरे तोहार छोटकी बहिन आई है, एक काम कर तू, अरे के पानी लेता हो तो बिटिया के पानी पिया दे तू। एक हफ्ता रही है, एक हफ्ता रही, छुट्टी में आई है ने। हाँ, हाँ। लावा तनी। हाँ, हाँ, लावा, जा, जा। और बिटिया बाटू भले? हाँ, पढ़ाई कैसे रही? एकदम ठीक। एकदम ठीक रही ना? आ तो का ये जान ला, पूरा इंडिया टॉप आवे के बाटे। इंडिया टॉप, पूरा क्लास में टॉप आवे के बाटे। हमार नाम रोशन करे के बाटे। एकदम टॉप आओ। हाँ, एका जान लो, अपने भौजन के नाई जिन हो, ठीक बा? हाँ। पानी ले। ला, ला पानी ले ला, आ पिया। पी ले। हाँ, अब आवा, हाँ, अब आवा, बड़की लड़ाकू भई रात गऊ ना, अब हमार बिटिया आई है बम्बई से, हाँ, इंग्लिश, ए बिटिया, हाँ, अरे दो चार इंग्लिश जानते हो, बोल दो तो। हाँ, सुना पहले, तू इंग्लिश में गरियाओ, तू इंग्लिश में गरियाओ, जितना गरियाओ बने, ठीक बा? हाँ, एक हफ्ता हो गया, अब हमार बिटिया आज जाए तो। बाबू, अब जात है, फीस उस उही से। अरे, कहाँ जाता हो? एक हफ्ता हो ही गया। अरे बिटिया, एक हफ्ता छुट्टी है। अरे, एक आध हफ्ता हो रही जा बिटिया, काफी दिन बाद आई हो। एक हफ्ता छुट्टी है, फीस उही भेज दे। अच्छा, ठीक है बिटिया, तो एक काम करा, हाँ, फीस हम तोरो, रुको पहले, हम फीस भेज देबे, एक काम करा, इतना देखा, चावल है, गेहूं है, और हमें कैसे लइ जाब हम? ए बिटिया, अरे तू घबरा जिन। अरे चोन्हरा, अरे ए चोन्हरा! का बा? यहाँ आओ। बाबा। अरे ये बताओ। हाँ। हमार बिटिया आए बाटे, हाँ। हाँ? ससुर तो कुछ देखा था, एक काम करे, ये दुइ बोरा चावल और दुइ बोरा गेहूं है, हमरे बिटिया का स्टेशन पे जाए के छोड़ आओ। चल, ठीक। ठीक है? ठीक। हाँ, जा। राशन पानी ना लइ जा, जा बुढ़ऊ। अरे ऐसे थोड़ी हाँ, होता है। ऐसे नहीं होता, समझे? नहीं, राशन पानी ना जाए। अरे फिर कैसे होत है? नहीं, ना लइ जा, जब राशन पानी। अरे औकात हो कमाई के अपन दा। खियावा अपन कमाए उमाए के। अरे बतावा ना, खेत बारी हमार है, सब कुछ हमार है, बतावा मलकिन होइ गई है ना सब। अरे मलकिन थपई है घर, मलकिन हमारी का है, का तोहर बिटिया का घर है, तू का घर है यहाँ? अरे भगवान, ये का हमार बिटिया है, तोका सब जलन होत बा का? और का जलन थपई है तब तो। कहो बतावा ना, ऐसो अपन नैहरे में हियाँ से भेजत हिन, तब ना आई जवन आए। हाँ, अरे आज हमार बिटिया आई बाटे, ओकर राशन पानी देत ही, तो बड़ा जलन होत बाटे। अरे, कई हम घरे, हम कम जलन होए का तो का होए? कुछ ना आई, अपने बिटिया के देबै। कैसे देखी, कैसे देत है? ए, चुप रहा, उठाओ साले मुंह। देखी कैसे उठाओ साले। उठाओ, कैसे उठाओ? अरे, अरे, ए, अरे, अरे, कहो, ले सारे। तू जहाँ से आ, ले। जहाँ से आ, बीच में जिन पड़ा, तू जा, चला जा, बीच में जिन पड़ा। अरे, ए, चल, अरे, कहाँ रे? हाँ, जा। जा। कहो बतावा, कहो तू सब इतनी होइ गई हो। हमका कुछ ना चाही, हमका फीस भेज दे, हम उनको ले। नाही बिटिया, नाही तोका राशन पानी हम ले जाबे, हम सब जानते ही, हम सब जानते ही। कहो बतावा ला, ये सब ये, हाँ, ये सोच गए, तनिको लाज शरम ना इनके सबके। नाही, हमरे लाज शरम ना है कुछ। हमका कुछ ना चाहिए, हम जाता ही है। अरे कहाँ बिटिया? अरे ए चुनरा, अरे हमरे बिटिया स्टेशन तक पहुँचाई आओ रे। क्या अरे ये करबा ना तो अरे, अरे, अरे कहाँ मरबू हमका? अरे ये कहाँ है? रही जा। हाँ, हम ई घर दुआर सब बेच देबे, सब बेच देबे। हाँ, अबे हमरे नामे बाटे कुल। रही जा। हाँ, तू सब बैठे बैठे बहुत तोका सकावत बा कहती ना। कुछ ना बेच पाउबे घर दुआर, जा चुप मार के जा। कहाँ जाब हम? जा भागा अपन घर दुआर। अरे तू सब भागा। हमार घर दुआर है, हम रहत। हाँ, इनका घर दुआर है। हाँ, जा। क्या हम बताई इनका सबका? हाँ, ज्यादा बोल की हाँ तू सब। हाँ, अरे लठिया जब धइ के, का जान लो। लठिया तू का देबा, लठिया देखी। ये देखा ज्यादा जिन बोलो, अरे देख घूर दे भी है। अरे राम! अरे, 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 अरे राम हो, अरे राम हो, अरे, अरे बाप रे, अरे, अरे हमारा कमरिया टूट गया का? अरे राम हो, अरे तो टेढ़ हो। अरे मैया टूट गया। हे भगवान! हमार क्या टूट अरे जैसे हमार टेढ़ हो वैसे लोग टेढ़ हो जाए। अरे अरे। टेढ़ हो गए बुढ़ऊ। अरे। चला जा। अरे हे भगवान! अरे भैया, हम हार गए सत पतोह से। क्या बताए भैया, ऐसा संतापी पतोह से। ये धन जिया ही न दई है। हे भगवान, एक काम करी, हम ही चला जाए। हम ही चला जाए बूढ़ा जी अपने ससुरारी। हाँ, हाँ, नून रोटी भले खाए लेबे, चार बात सुन लेबे, लेकिन हम जाते ससुरारी अपने। हे भगवान, अरे, अरे राम हो, अरे, कुल जगत कह दे। हे भगवान, जाते ही हम।